साले बोल रहा है, कुछ नहीं है। ये कहाँ से आया है? अरे साहब। हाँ, कहाँ से आया? का हो? कौन लाया? ये नहीं लाए। का लाए? हम का लाए? भाई हो के तुम गांजे की सप्लाई कर रहे हो? अरे ये भैया, गांजा और ये नहीं ले रहा हूँ, ये हमका फंसावत है, अब देख लिया। तो भाई झूठ काहे बोलता है? क्या भाई हमारे पुलिस है? अबे हाँ, ये बताओ। पुलिस में यहाँ तो। ये बताओ, हाँ? हमारे भाई के ऊपर आरोप लगा रहा अपने बचने के लिए क्या? अरे नहीं लाके देते हैं। अरे साहब, हमका इनके ऊपर पहले से शक रहन है, दिन भर में ना कम से कम दसन चक्कर मारत रहने की ओकी। साहबो हमरे जौन आटे, अपनो बैठ के आराम करता, हमका सबका खड़ा करा देहे घामे सीथी में। ए, ए, गाड़ी रोक, गाड़ी रोक, गाड़ी रोक, गाड़ी रोक। ब्रेक नहीं लगती? साहब, लगाए तो। हेलमेट कहाँ है बे? साहब, कमरे पे बाटे। कमरे पे क्या कर रहा है साला? हेलमेट तो सिर पे चाहिए। पता लगा भाई जो है कहीं एक्सीडेंट हो जाएगा तो कोहड़ा छितरा जाएगी ये खोपड़ी। साहब, अपने भैया से मिले आए रहे। कौन भैया बे? कौन भैया? वो बचा लेंगे, आके बचा लेंगे तुम्हें? हाँ साहब, हमका वो कुछ कहते ना है। कुछ कहते नहीं, तभी तो तुम अपने मन के हुए हो, तभी हुए हो साले। एक काम करो, पहले लाइसेंस निकालो अपना। साहब, मोबाइलिया में दिखाई दी। मोबाइल से नहीं मान्य होगा, या तो एक डिजी लॉकर ऐप है, उसमें होगा तो मान्य होगा। दिखाओ, डिजी लॉकर ऐप में दिखाओ। साहब, डिजी लॉकर में ना रखी, वैसे रखे ही। वैसे मैं कैसे मान लूं भाई कि तुम्हारा ही लाइसेंस है, किसी और का हो सकता है। साहब, फोटोइये तो है। ऐसा नहीं मान्य है। एक काम करो, गाड़ी का कागज निकालो। साहब, अब वहीं कुछ ना ले। एक काम करो, गाड़ी यहीं खड़ी कर दो और चुपचाप चले जाओ, ठीक है? तुम लोगों की वजह से हमें कितना परेशान होना पड़ता है। ये देखो, इतनी तेज कड़ाके का घाम है। तो साहेब, अबे हमका जानत ना है का आप? नहीं, नहीं, यहाँ के दादा हो, रंगदार हो, जो हम तुम्हें जानेंगे, हैं? या कोई फरार मुजरिम हो? साहेब, बहुत भारी पड़ जाए आपके ऊपर, अब हम जौन मारता है। नहीं, हमको धमकी देगा, धमकी देगा, क्या कर लेगा, क्या कर लेगा? जो करना हो करो, यहीं पे हूँ, करो। साले गलती करते हो, ऊपर से सीना जोरी भी। आवे दे, हमरे भैया के बताई थे वहीं तोका। नहीं, नहीं, तुम्हारे भैया कहीं के दादा हैं या हाँ, दादा ये हैं। नहीं, दादा है, आने दो साले को, बंद करके 20 लाठी मारूंगा ना, होश ठिकाने आ जाएगा। एक काम करो, तुम्हारा चालान कटेगा, ठीक है? होश में रहे साहेब, कहते नहीं सही से बहुत भारी पड़ गया है, अगर चालान कट गया तो। नहीं। नौकरी चली जाए तोहार। धमकी देगा नौकरी की, नौकरी जाएगी। नहीं, तुम्हारे जैसे लोग हमें धमकी देंगे। अभी हमारी पावर जानते नहीं हो। क्या हुआ हवलदार? अरे साहब देखो। क्यों भाई, कहाँ घूम रहे हो तुम? हाँ? अरे भैया, तुमसे मिले आ रहे। अरे तो हमसे मिलने आए हो, फोन नहीं कर सकते थे? अरे साहब के हैं ने? ये हमारा भाई है छोटा। देखिए, कहत रहे ना, अब वहीं पता चले। भैया, ये हमका मारत आप फालतू। काहे मार रहे हो भाई? अरे साहब, नियम के खिलाफ जाता है साहब। ना हेलमेट लगाए है, ना इनके लिए गाड़ी कागज है, ना इनके लाइसेंस है। अब साहब आपे बतावें, अब जैसे आम आदमी के साथे पेश आवा जाए, तो वैसे इनहू के साथे पेश आए, एमा हमार कौन गलती है? नहीं, नहीं, सही है, ठीक है, तुम सही किए हो। ये बताओ, हेलमेट काहे नहीं लगाए हो भाई? हैं? हम कहती भैया, तोहे लगता आई रहे। अरे, हमारे पास तक आए हो यार, तो क्या होगा, कहीं रास्ते में दिक्कत नहीं होगी? हाँ, होइ जाए। हाँ, हम मानते ही हैं जौन आटे साहब आपके भाई हैं, अगर और साहब होते ना भाई, तो जौन आटे दसन हजार के चालान करते हैं। चलो ठीक है, कोई बात नहीं है, आए हो तो कोई बात नहीं है। चालान तो नहीं काटे हो? ना, 1000 रुपया ले ले हैं हमसे। अरे नहीं साहब, हम पैसा वैसा ना ली नहीं साहब, फराड करता है हमारे साथे। ए हवलदार, हमको मत सिखाओ, ठीक है? हमें पता है तुम कैसे हो, क्या करते हो। पैसा निकालो पहले। हाँ, हम लाए रहे का, जात रहे, भौजी मंगाए रही ना मेकअप सामान, ओकर लेके आए, हम कहे तोसे ही पूछ ली, खाना में का खाबे आज, भौजी भेजे रही। अच्छा, अच्छा। हाँ। एक काम करना, बता देना, पनीर बना देंगी आज, और पहले पैसा निकालो यार तुम। अरे साहेब, समझा करें हम। नहीं, नहीं, हम समझ रखे हैं, ठीक है, हमको मत बताओ, पैसा निकालो। हमारे भाई से ही पैसा हुल दिए यार तुम, चालान काटना था तुमको ना, ये रिश्वत कब से लेने लगे? लावा दे जल्दी से। चलो ठीक है, कहत जाओ। रहे ना, बहुत भारी पड़ गया हमारे भैया के, जानते नहीं अब। तब तो यहाँ कहत है ना कि हम कतहूँ रंगदार हुई गया है। अरे ठीक है, चलो, अभी तुम्हारा चालान नहीं कट रहा है, नहीं तो बताते हैं अभी। दिमाग खराब करके रखे हो। अब ऐसा थोड़ी है कि भाई जो है बड़ी पोस्ट पे तुम दादागिरी करोगे। हाँ साहब, उहे करते रहन, कहन ताए नौकरी जा सकत, बता, धमकी देत रहन साहब। अब हमका मारिया तो अब कुछ नहीं बोला भैया तो। काहे को बोलेंगे भाई? हमका मारत है ना, इनका हाँ, गलती किए हो, चलो ठीक है, कोई बात नहीं है। लेकिन आइंदा ऐसी बात नहीं हो, ऐसी गलती नहीं होनी चाहिए, ठीक है? ठीक है। जाओ। अब चीन्हे रहा, देख ले हम। हाँ, इनकी शक्ल देख लेना, लेकिन हेलमेट लगा के चलना, भाई हो फिर भी। तोहका कबो ना भुलाब। हाँ, कभी मत भूलना। ये बताओ तुम यार, ऐसे पैसा हूल देते हो, हैं? अरे साहब, घंटा पैसा हूल देता हूँ साहब, हम 1000 रुपये चूना खुदे लगाए गए साहब, हम पैसा वैसा ना ले रहे। देखो, ज्यादा अंग्रेजी में बात मत करो, बता दे रहे हैं। हाँ, पैसा नहीं लिए थे तो किसका पैसा था, तुम बता रहे हो हमको? साहब, मेहरारू जौन तो धोती मंगाए रही, ओकर पैसा रहन है। यार हवलदार, काहे को झूठ बोलते हो यार? चलो ठीक है, देखो कोई गाड़ी है तो रुकवाओ। ठीक है साहब। हाँ, क्या? अभी थोड़ी देर पहले गांजे की सप्लाई हुई? नहीं, नहीं, हम लोग तो यहाँ चप्पे चप्पे की छानबीन कर रहे हैं। नहीं, नहीं, कोई गाड़ी नहीं। भैया नमस्ते, चलते हैं। ओए! रुको। चलिए, ठीक है, ठीक है, हम देख रहे हैं। जी भैया। कहाँ जा रहे हो अब, हैं? अरे भौजी सामान मंगाए रही कुछ। अरे कितना सामान मंगा रहे हैं यार, तुम घूम रहे हो ऐसे? नहीं, ऑनलाइन कुछ मंगाए रही शायद। अच्छा। हाँ। ऑनलाइन मंगाई थी तो कहाँ, घर पे आएगा ना? नाही, रूम का एड्रेस वो भूल ही रही डारे के ना। ओ, का बताएं यार, हमारी औरत जो है ना, थोड़ा पागल हमको लगती है। चलो ठीक है, जाओ। हाँ, आवत ही जल्दी से भाई फिर। हाँ, हाँ, जाओ। ये बताओ हवलदार। हाँ साहब। अभी यार फोन आया था, बोल रहे हैं कि यहाँ पे गांजे की सप्लाई अभी भी हो रही है और हम लोग यहाँ पे जो है देख रहे हैं, कोई गाड़ी नहीं जा रही है। हाँ साहब, ये जान ला एकदम जौन आटे चीली क निगाह रखे है, केउ बच के जाए नाहीं पावत है, पर लेकिन मुजरिम पकड़ा नाहीं जात है। यही नहीं समझ में आ रहा है हमें। कहत है साहेब। हाँ। हमका ना गांजा क सप्लाई करे वाले ना आपके भाइन लागत है। अरे हवलदार, तुम्हारा दिमाग खराब है का? ऐसे आरोप लगाओगे? अरे नाही साहेब, ये जौने हिसाब से फराड हमरे साथे कइ गा है ना, ये नंबर एक के फराडिया है। साहेब, हम कहत ही ना, एकदम हमरे बात के विश्वास कइ के देखें, हम तो कहत ही इनके पीछा करें, मुजरिम हो सकत नहीं होए। ये बताओ। हाँ साहेब। पीछा करेंगे, अगर नहीं निकला तो? साहेब, अगर ना निकलिए ना, तो हम एक महीने के पगार पूरी आपका दइ देब। चलो ठीक है। हाँ, हाँ। चलो। साहेब, हमरे कहे से एक दाएं। हाँ, हाँ, चलो। बैठो जल्दी। लाए हो माल? हाँ, और ठीक है सब? ठीक है। ले। कौनो कमी है ना? कहो। हाँ? इतना यार चेकिंग लागत है, कहिए तू माल लेके चलावत है। पूरा सिस्टम अपने अंडर में है, समझा कि नहीं? अपने अंडर में? और का? अरे यार, हमरे भैया के जानते नहीं, ये एरिया का पुलिस, हाँ, समझे? अच्छा। ट्रांसफर भा है नया। हाँ। और का, जब चाही तब निकरी जाई, जहाँ घूमी, समझे कि ना? हमका केउ रुकाए वाला नहीं है। तब यार ठीक है। हाँ, चाही जौन करी हम, तबे तो ऐसे लेके पार हो गए दुई दाएं, नहीं तो और कोई हो तो एकदम पकड़ लेत की। को पुलिस आवती है। अरे हमरे भैया होइहैं यार, डेराया जिन जानता है, एकदम निधड़क होके बोला, वो चेकिंग करिहैं, चला जाइए जब भी हमरा कुछ कहीं डेराया नहीं। हाँ, क्या हो रहा है? कुछ ना भैया, दोस्त हैं न, आए रहे अमरूद खाए, अमरूद। नमस्ते साहब। चिरई, नमस्ते। अमरूदो यार, ता चिरई खोद देती है यार, वो देखा। हाँ। कुछ है बचा ना, किराऊ जाए यार, जानता है। ना, दवाई छिड़कवा दी नहीं। हाँ। अरे, अपने गड़िया तो आ भैया। हाँ, गाड़ी अपने, हम भी जा रहे हैं, अपनी गाड़ी है। साहेब, लेकिन गांजा खुशबू आवत है हियाँ से। वाह, वो पेड़ है ना, वाह। हाँ, हाँ, जा हुआँ देखा जा। भंगेड़, भंगेड़ है वहाँ। अच्छा, वहाँ भंगेड़ है। हाँ, चलते हो, हम देर होता है। ओए, चल। रुको अभी, भी रुको। हम तो कहते साहेब, दोनों जने चेक करें। अरे यार साहब, हमका बाबू दवाई के जाए के है। हाँ, रुको, अभी दवा को जाना, ठीक है? चला, हम चलते ही हो, हम जानता है, भौजी बुलाए रही, अब जाई खाना वाना खाए ली, बनाए होइहैं। पहले ये बताओ, अभी क्या बोल के आया था वहाँ पे? पार्सल ले जाता है साहब। और यहाँ आए हो अमरूद खाने? भैया अब सोचे आवत ही अमरूदो खा ली तो पार्सलो लेके चला जावे। का मोबाइल या भैया कुछ ना आया है, कुछ ना आया है। लेकिन गांजे की खुशबू आ रही है हमें। साहेब, बराबर। अरे, गौनम तो तीन मिला पिए थे साहेब, कुछ नहीं ना। ये क्या? साले बोल रहा है कुछ नहीं है, ये कहाँ से आया है? अरे साहेब। हाँ, कहाँ से आया? का हो? कौन लाया? ये नहीं लाए। का लाए? हम का लाए? भाई हो के तुम गांजे की सप्लाई कर रहे हो? अरे ये भैया गांजा और ये नहीं ले रहा हूँ, ये हमका फंसावत है, अब देख लिया। तो भाई झूठ काहे बोलता है? क्या भाई हमारे पुलिस है? अबे हाँ, ये बताओ। पुलिस में आता हो? ये बताओ, हाँ? हमारे भाई के ऊपर आरोप लगा रहा अपने बचने के लिए क्या? अरे नहीं लाग देते हैं। अरे साहेब, हमका इनके ऊपर पहले से शक रहने है, दिन भर में ना कम से कम दसन चक्कर मारत रहने की हो की। ना, भैया नहीं। अच्छा, ये बताओ, तुमको पढ़ना लिखना चाहिए, तो तुम जो है हमारी नौकरी का फायदा उठा रहे हो, हैं? भैया फंसावत हाँ, हवलदार तू काहे फंसावत आया, झूठ बोलता है। नहीं साहब, जब 1000 के फ्रॉड हमरे साथे करेन ना, और ये बताओ। जान के बहुत बड़ा फ्रॉड यहाँ। जब इसको पैसा नहीं दिए थे तुम, तो काहे पैसा ले लिए, हैं? साहब बहुत चालू बनत रहेन। चालू, चालू बन रहे। का करी भैया? साले मार के मुंह लाल कर देंगे, बता दे रहे हैं तुम्हें। और तुम चलो पहले थाने चलो। चलो साहब। चल, तुम भी चल। गाड़िया ले ली। हाँ, गाड़ी हवलदार लेके आएगा, तुम दोनों हमारी गाड़ी के साथ चलो। चलो, बैठो।